का करत है रे? देखत नाहीं है, का करत है? का भा? अरे का भा, का बताई, का भा? एक कहावत कही गई है, जैसे शरीर क परछाई नाहीं छोड़त, वैसे ही गरीबी छोड़े न जानो। हमरे समझ नाहीं आवत कैसे कुल लड़कियन के हम जियाई खियाई, कहाँ से का करी, कैसे पेट उन्हन के भरी। कहो राम को, आज के जमाने में इतनी विपत, अब केहू घरे वहाँ पानी आने जाए तो वो हरक देत हैं, पानी जिन ला हमरे नले से। हम कौन उपाय करी? सोचत ही चला जाई परदेस कमाए। अब जाता हुआ है तो हूँ 1-1.5 महीने, 2 महीने लागे हमें एडजस्ट होए। ते लड़के कैसे का करी, मर जइहीं खाए बदे। कौन उपाय करी, का करी, मेरे सरवा दिमाग में कुछ होता ही नहीं, हम का करी? कहतू एक बात हमरे दिमाग में आवत बा, हाँ, 2-3 दिन सोचत है। कहाँ? भाई, अपने खानदान में तैसे न कभू भा ना है। जनता ही हो जौने कुल में जन्म लेहे है कि ई करत कहीं लाज लागत, जे देखे का कहे। लेकिन भाई मजबूरी में, गरीबी यह करे परबे करे। कहतू तो भीख मांगे चालू कर दे। ऐसा ही काम किया कि अपन खानदान मान मर्यादा जिन कर दी है। उहे तो हमहू सोचत है कि खानदानवा की इज्जतिया कुल मिट्टी में मिल जाए, लेकिन एक उपाय बा। हाँ, हाँ। ई पूरा अपन इलाका जौन बा है, क्षेत्रवा छोड़ दे, कतौ लम्बे चल के मांगे। हाँ, ऐसा काम किया कि ये इलाका छोड़ के दूसरे इलाका में हाँ, ओका हम समझत है तोहार बतिये, तबे तो कहत है ना कि यही इलाका में ना मांगब, नहीं जे देखे तो हंसे और गारी दे और दुनिया के बात कहे। यहाँ ते हम सोचत है कि कतौ चला जाए दूसरे प्रांत में, वहीं जाए के मांगे। हाँ, दूसरे प्रांत में जाए ताकि केहू जान पाए। हाँ, न केहू चीन्ह पाए, न केहू जान पाए, कहाँ कहीं का वही, और जीवन यापन होए। हाँ। ठीक ना, तो हम आज से जात ही, चला जात ही, लौटब 2, 4, 6, 10 दिन में। ठीक है। मांग जांच के, ठीक ना? ठीक। अपन लड़किया बच्चा देखत रहो, हाँ, कैसे देख ले। हाँ, कैसे जियाओ, हम चलता है, ठीक बा? ठीक। हाँ। जा, देखता अगले। यह गांव गझिन देखात बे हर सत को, वह सत को पूरा गंवई गंवई बा है। बड़ा गझिन बे, एहरे चलता है ओलिया, एहरे कुछ मांग जांच ले। हाँ, एहरे मिल जाए कुछ। माई, अरे कुछ होए दे दे भीख। हाँ माई, लियाओ कुछ दे दे। इम नाज माई। हाँ माई। चली देखी कुछ मिल जाए। केहू बा बच्चा? केहू बाटइ हो? के आय? अरे हम अही मलकिन। का चाहे? अरे अच्छी भीख दे दे तू। अच्छा खड़ा रहा, आवत है। अच्छा ठीक बा। अरे बच्चा, बहुत देर होइ जाए, अंतहु जाए के बा मांगे। अरे कहा तई खड़ा रहा, आवत ही। अच्छा आवा। अरे हम कहे, अब वो हमें देर होत, अंतहु जाए के बा मांगे। अरे बैठा रहा, अबे हाथ ना खाली, आवत ही देब। कब से चिल्लात ही है, सुन नाहीं पावत हू है, एस तोहार हथवा टूट गया बा है, आय? खाली नाहीं पावत हू, रची भीख लिया के दे दे। कब से चिल्लात चिल्लात नटई पिरियात हमार, आय? आय नाहीं पावत हू, रची दे दे भीख। खाली न बाटी, का जनी का करत ही हैं, हैं? कवन है रे? दुआरे आके खड़ा होई का कहिए आंड बांड बोलता? के हा तू? अरे, इहे त कहत है, तोहार हथवा ऐस नाय खाली बा, हाँ? हथवा हमार, हमें भीख मांगे आई, हमार हाथ खाली ना होए, हम तोहे बतावत है कि हमार हाथ ना खाली बा। ओकरे बाद तब तू का कही अंड बंड बोलत है, भीख मांगत है कि रोबैती दिखावत है? अरे, कहाँ रोबाने हम, बस खाली इहे त कहत है, तोहार कब से खड़ा है ये। का बोला आखिर तू? इहे त कहे, तोहार हथवा टूट गया बा, हाँ? हाँ? ए, सुनत हा सब केहू हो? आ जल्दी आवत जाए का, एक भिखमंगा आई बाटे, बिना मतलब के एकदम गारी देता है। हाँ, आवा जल्दी, जल्दी आवा। आवत जा। कौन है रे? कौन है ससुरो पौरवान बा? के है? आ? अरे भैया, हम है। भीख ऐसे मांग जा तोर के आई? अरे भैया, कुछ बोले ना, हम ये खाली काहे के नाई बोला तू? सुनत ना यही? ओकर हाथ टूट गयो बाटे, जब कही देस खाली नहीं हाथ बा, आज कोई का कहिए राशन वासन देता है। हाँ? और भीखो मांगता, ओकर बाद रोबैती दिखावता है। बार छोड़ वहीं के ना, बोला जिया बात तू क्षण भरे में। एका सार तई जे अंदर, जे अंदर, ते सरऊ को अब्बे बताई थे। तई मेहरारू अकेल देख देख अंग्रेजी बोलत है। ना, हाँ, हाँ, हाँ। नहीं भाई, ऐसन बात नहीं। रुक जाइए। सरपंच, शांत रहा सरपंच, अब बोला जे तू। नहीं, हमरे सामने हम मारे पीटे गए थे। अरे देखत है, भीख मांगत है, सार को रोज भीख मांगे के बाद अंड बंड मेहरारू बोलत है। एकर कौन सो ई हाल है, एकर ये कही जात है? कहो। नहीं सरपंच, ऐसन कौनो बात नहीं ना। भिखिया मांगे भैया, जौन बा उनकर हथवा खाली नाहीं रहा, कहे आवत है, आवत है, बड़ी देर होइ गई। तो हम कहे कि का हथवा तोहार टूट गया बा, जो भीख नाहीं दे पावत हो। तो भीख तोहरे की नहीं ऐसे मांग जात है, भिखमंगा है, ओकर बाद भीख रुपैती मांग जात है, इस ए भैया, जाए दे, रहे दे, इनका छोड़ दे, हम पूछत है का बात है, चला ठीक है सरपंच, थोड़ा आप रहे दे, हम इनका पूछत है। पूरा गाँव मानस, हमसे न मानब। बिल्कुल, आवा। और देखी का बात बा, का नाहीं बाटे। तोहार जान बचाई दे है अब। टेंशन मतलब तोहई केउ मारे पीटे ना। बैठे। आ भैया, बैठे, यहाँ पर बैठे। नाहीं सरपंच, इस करे ना चाहे। भीख अगर केउ मांगत है, भीख मांगा है, भाई भीख की नाहीं मांगा ना। जी, जी, बिल्कुल, हाँ? बिल्कुल। बड़वारन दुआरे आई है, ओकरे बाद रुपैती में भीख मांगत है, बनाई ना चीन पे आवता है तू। कहो भैया। हाँ सरपंच। आप तो भीख मांगे निकला है, लेकिन का शब्द बोले के बाटे भीख मांगत कहीं, आप वो अनुमान ना लगाए। हमका लागत बाटे तू पैदाशी भिखमंगा नाई है। सरपंच सही कहत है, हम पैदाशी भिखमंगा नाई है। हम बहुत बड़ा पहले के जमींदार रहे, 80 बीघा के मालिक रहे, जाना सरपंच। लेकिन परिस्थिति, गरीबी ऐसन चीज है कि जवन बा हम गरीब बन गए। तीन तीन गदेला हैं हमरे छोट छोट, उनका जियाव खियाव कैसे, कहाँ से का करी? गाँव जेकरे हियाँ जा मांगे, जेकरे हियाँ कुछ करे जा, सब ताना मारत, ना करे देते। तो एक दिन मलकिन से कहे, हम कहे कैसे जीवन यापन होए, तो मलकिन कहिन तू ऐसन करा, कुछ काम करा। हम कहे काम करे जाब देश परदेश, डेढ़ दो महीना हमें सेटलमेंट होए में लागे, तो एस काहे ना करी कि हम भीख मांगी, कहाँ गाँव मंगबा तो सब ताना मारही, तो दो चार छह गाँव 10 गाँव छोड़ के अंत ही जा मांगा। अच्छा। जाना सरपंच, यही बात है। हमहू बहुत बड़ा जमींदार रहे, हम भिखमंगा ना है। आपके सारी बातें हम सुने और हमका बहुत दुख भय। दुख वाली बात है बस। कि आप इतना बड़ा जमींदार होते हुए भी आपके ऐसन समय आ गया। हालांकि भगवान के कोनो नाई बाटे कि कब का हो जाए, कब का हो जाए। बड़े बड़े राजा महाराजा भिखमंगा बन जाते हैं, बड़े भिखमंगा आदमी राजा महाराजा बन जाते हैं। पैसा कौड़ी धन दौलत उनके पास हो जाता है। कौनो बात नाई बाटे, आप निश्चिंत रहे, आपके चिंता करे के एक रत्ती कोनो प्रॉब्लम नाई बाटे। हम देवावत हई तोका पूरा जितना अपन गाँव बाटे सहयोग जितना करिही, सब अपने अपने घरे से अनाज पानी आप सबके हम कहि देत ही, व्यवस्था तहार पूरा पूरा करवाए देत ही गाँव वालन से कहि के। बाकी हम तोहका 60,000 के हमरे यहाँ भैंस बा, ओका भैंस हम आपके देत ही, उहे लई जा तू, दूहा खा, अपने लड़कन बच्चन खियावा और बेचबो करा ओका। आप तो जानते ही हैं गृह शास्त्र में कैसे चलत है, वही हिसाब से हम इतना आपके बनाए देत ही बढ़िया कि आपके भीख मांगे की जरूरत ना पड़े। कमा धमा उनमें दूध बेचा, हर एक सिस्टम कइ देत ही, तो कौनो दिक्कत ना होए। और आज के बाद फिर कभू भीख मांगा जिन कभू। ठीक सरपंच, आप बहुत बहुत लाख लाख शुक्रिया, जो कौनो बात इतना मदद किहन और इतना आप हमें पहचान लेहन। और दूसर के तो न पहचान पाओ। भैया, गाँव वाले। अरे होए सरपंच, जौन आदेश आप होइए, एका हम अब जात ही तुरंत अपने हर गाँव में घरे घरे सूचना दे देत ही। जी। इनके महोदय अपन एक जगह बैठे, भोजन व्यवस्था करवाए देते, भोजन करें और ओकरे बाद हम पूरे सब गाँव वाले से कह देते हैं, सब एक कुंतल, 2-2 कुंतल चावल, गेहूँ सब व्यवस्थित कर देते हैं। आप भेज देते हैं, शाम तक इनके घर पहुँचवा दिया जाए बैलगाड़ी से। ठीक है भैया। हाँ। अब आपके तो कौनो परेशानी दिक्कत ना आइबे? नहीं, नहीं, हम अपन जीवन यापन कर लेब अब। उतना हम संभाल लेब। अपन आराम जाए से वहाँ बिस्तरा लाग, आप आराम करो। हाँ, आराम करो भाई, भोजन पानी बना। छोड़ब आपका। ठीक, ठीक। हाँ, जा। चलिए सरपंच, सब कह दे। ठीक है।